राम राम रटते रटते बीती रे उमरिया, राम राम। का अम्मा, हमेशा राम राम करत रहत हू? जब से आई राम राम का तो कौन मतलब है एके राम राम कहे? अगर इहे ज्ञान अगर तोहरे होत ना, तो आज के लड़कियां राम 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 पूरी जिंदगी करती। फायदा इहे बा बिटिया, सुना अब तू राम के नाम में कौन फायदा बाटे? हाँ, सुनावा। इहे फायदा बा, सुना। चार कदम चोर से, का कहे? चार कदम चोर से। हाँ, चार कदम चोर से और 14 कदम लतखोर से। हाँ अम्मा, सही कहा। 74 कदम चुगलखोर से दूर रहे के चाही। और जौने दिन बिटिया दूर रहे लगबू, वही दिन जान ला तहार जिंदगी पार होइ जाए। आवे वाली दर पीढ़ी, दर पीढ़ी, दर पीढ़ी पार होत चला जाए। ये इसके जिसके चाही ना, पूरी दुनिया देखत रहे कैसे पार होत बाटे। हाँ अम्मा, सही कहत हया। बैठा, अभी आगे सुन राम के नाम में का है, इतना सुन के चली जात गया जो। और सुना बिटिया, राम के नाम में कौन गुण बाटे? कहत हई, अगर अभिमान में जीबू तो विनाश होए। विनाश के मतलब सत्यानाश। अभिमान में जीबू तो सत्यानाश होए, और प्रभु के स्वाभिमान में जीबू तो विकास होए। विकास के मतलब बढ़ोतरी। हाँ, एका ध्यान में रखे रहू, आवे वाले लड़के बच्चा के तुहिन का बतावे के बा, हमरे ज्ञान बा, हमका ना पार दे, तोहका दे। हाँ अम्मा, सही कहत हया, अबे तक ना जाने रहे, लेकिन अब जान लेहे। अरे तो कौनो दिना पूछे होतू कि अम्मा राम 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 रोज रटत हू, कौनो फायदा होए तब तो, इतना दिन से अब उमर माय जाए वाली आवत में तब पूछत या राम के नाम में काऊ बा। आगे सुना राम के नाम में काऊ बा बहिनी हो। देखा तोहका बतावत ही कि राम के नाम में गुण केतना बा। मनइन कहत हन बिटिया, पैसा रखा, बुरे वक्त पे काम आए, का बुरे दिन पे काम आए, लेकिन हम दावा के साथ कहत ही बिटिया हो, भगवान पर, ईश्वर पर भरोसा रखा, बुरा वक्त ही ना आए। अच्छा अम्मा, सही कहत हया, हमका ना पता रहा राम भगवान में इतना गुण है। अब चला तो साथे महू राम राम रटबे। चला, इहे सीखे होतू त आज के दिना हम कहिए तोहका राम के नाम के गुण बताई के और गंगा नहाए चली गई होई भगवान के यहाँ। जौन आज पूछे आई यहाँ। अम्मा हो, जातिया गंगा नहाए, एक ही राम के गुना जात जात और बताए जातू। तो सुना बहिनी, कहत ही जौने दिन केहू मनई तहार निंदा करे लागे, उही दिन तू समझ जाऊ, बस कर, परेशान न हो, समझ जाऊ कि तू ओकरे दिल में जिंदा, यही खातिर ओकरे हृदय में तोहरे खातिर निंदा बा। और निंदा के करत बिटिया? जे केहू बराबरी नाय कइ पावत। हाँ। याद रखे रहू, ध्यान में रखे रहू बिटिया, आवे वाली दर पीढ़ी दर पीढ़ी में काम देई।